ना है भाई, जब सही जगह पे आए हो तो वीडियो पूरा देखना, बहुत मजा आने वाला है। आइए शुरू करते हैं धमाकेदार वीडियो। 1934 वाला वीडियो देखने में मजा आ गया। बाबू, डॉक्टर बोल रहा है बहुत जरूरत है, दे दो ना। ज्यादा दर्द नहीं होता, जैसे मुझे देती हो वैसे ही मेरे दोस्त को भी दे दो ना। क्या बोल रहा है भाई? अबे चूतिए, वो तुमसे प्यार करती थी इसलिए तुमको देती थी, इसका मतलब ये नहीं है कि सबको दे देगी। अबे ब्लड देने की बात कर रहा हूँ। हे काली माई, हे डीह बाबा डिहारिन माई, तोहार गोड़ धरत ही, हमरे बिटिया ठीक कर दे। दुहाई भगवान की, तोहे हम 5 किलो लड्डू चढ़ाई। दुहाई भगवान की। हे डॉक्टर साहब, हमार बिटिया कैसे बा इतनी देर? चाचा, तोहरे बिटिया के हालत बहुत नाजुक बाटे। इतना ठंडी पड़त बाटे, ठंडी के वजह से ओकर पूरा खून जम गया बाटे, ओकर पूरा खून बदले के पड़ी। अरे डॉक्टर साहब, हम खुनवा कहाँ पाइब इतनी देर? चाचा, तू खून के व्यवस्था कहीं से करा, ओकर जिम्मेदार हम ना बाटी। अरे डॉक्टर साहब, पाँचे दिन बाद हमरे बिटिया के बियाह बा हो। चाचा, अगर खून के व्यवस्था ना कर पाइबा, तोहार बिटिया मर जाई, तो हम लाश दे देब, लेके जाया। ए डॉक्टर साहब, हाथ जोड़त ही, हम खून के व्यवस्था कइके आवत हई। हे भगवान, कहाँ से हम खून के व्यवस्था करी? हमरे इतना खूनो ना बा, हम आपन खून दे देई। कहाँ से हम खून के व्यवस्था करी भगवान? अरे यार, जौने लड़कवा से बियाहवा करवइया है, वही से कही का कि जाने खुनवा दे दे माया मोहब्बत में। ए भैया गवहिया। अरे ससुर जी, अरियन कहाँ घूमत है? खुश रहा भैया, खुश रहा। ए लाला, हमरे बिटिया के तबीयत बहुत ज्यादा खराब, वही बदे हम आए हैं। का भइल ओकरे? अरे भैया, इतनी ठंडी पड़, ओकर खुनवा जमिए, डॉक्टर कहत हन खुनवा काट काट निकाले कोई, फिर नया खून चढ़ावे कोई, तब एकर जान बची। खुनवा जमिए? हाँ भैया, चलता ओकर जनवा बचा लेता, अपन खुनवा दे देता भैया। अरे ससुर जी, हमरे कहाँ इतना खुनवा बा? अरे भैया, अपने परिवार बदे मनई जान दे देला, तू आजो खून ना दे पावत है। चला अच्छा, देत है। चला भैया। ए डॉक्टर साहब, हमार दामाद हमरे बिटिया खून देवे में तैयार हैं, इनकर खून निकाल के हमरे बिटिया चढ़ा जा। 2 घंटा से गए हैं खूने के इंतजाम करे, अबहिन का आवत है? अरे डॉक्टर साहब, केउ राजी ना भइल, कैसे कैसे राजी भइल हैं, कैसे हमरे बिटिया के जान बचाओ पहिले। चला भैया। दुहाई भगवान के, हमारी इज्जत पानी तोहरे हाथ में का बा। समधी भाई? का समधी भैया? कहो हमारे को, हमरे लड़के की का है, खून उतरवावे बदे? अरे समधी भैया, इतना गुस्सात काहे खाती है? वो तोहार परिवार है, अपने परिवार के खून देवा है ना, केहू बाहरी के ना देत है। परिवार नहीं घंटा, हमार तो अबे 5 दिन बियाह होए में बाकी हो, तब तक परिवार बनाए के ओकर खून उतरवावत है। अरे समधी भाई, वो नहीं अपने से राजी भए ना, तब हम कहे, जबरदस्ती ना लिया का है। बोला हमार तो हम ओके खून ना उतरवावे दे। अबहिन ऑपरेशन थिएटर में खून देते हैं ना, अबे अइबे करिए। समधी भाई, तनी शांत रहा। शांत रहा। चाचा, बहुत बहुत बधाई तोहे, तोहार बिटिया एकदम ठीक बा, जाके मिल सकेला। अरे समधी भाई, आओ चला मिल ले जाओ। का बिटिया, तू ठीक हऊ? हाँ बाबू, अब ठीक है। ए भगवान, बहुत बढ़िया भा, जना हमार पतोह ठीक आई है। अब 4-5 दिन बाद अपने बेटवा से धूमधाम से बियाह करब। बियाह करबे? और का डॉक्टर साहब, तोहूँ बराते ले चलब, इतना मेहनत करे हमार पतोह ठीक करे है, बराते ले ले चलब तो है। अरे चाचा, ई तो अपन पूरा खुनवा उतरवा देहे बा। यार, तोहूँ डॉक्टर साहब बेवकूफ है का? खुनवा उतरवा दे, सोचे का मतलब है? बियाह वाले करब हम। ई तो मर गइल बाटे। मर गइल। क्या बात है भाई। अरे, लाला, तारा मारी नहीं, पूरा खून उतरवा के अपने बिटिया के चढ़वाए दे। क्या किया डॉक्टर? ये कौन सी मशीन है भाई? देसी जुगाड़ कपड़े धोने का। अरे माई रे, आय, आय, अरे, आय। डॉक्टर साहब, बहुत तबीयत खराब बा हमरे बाबू की, जान लग इतना पेट उनका झरत बा, मुर्गियन की ना कचर कचर सी भागबे करत है। चला, हम देखत है ने। हाँ, चला, ये देख लो साहेब। कैसन राजू, इनकर चुतरा बाने, रुका देखी। हे साहेब, छुआ जे नहीं, जान एकदम हालत खराब हो जाता है। पागल है का राजू, हटा बाहर जा। अरे नहीं। अरे रुक जाओ डॉक्टर साहब, जबरदस्ती मत करो। साहेब, खोला था तो खोला अपने जिम्मेदारी पे, अगर कुछ होई तो हम जानित ना है। तो राजू, पागल है, काम देखत है ना। पछताओगे डॉक्टर। ले। ले, एक मारा मना करते एक दिन छोड़ा, अघा गया ना। भाई, चूल्हा कहाँ ले जा रहा है? हेलो। अरे भैया, एको जनी खाली है हो? हाँ, खाली है भैया। हाँ भैया, महू खाली है। कै रुपया लेबा भैया? हम 700 रुपया लेबे एक दिन के। हम 300 रुपया में कह दे भैया। चाचा, तू फरुआ तसला ले चला, बता दे। चला। साहब, ये चाचा के लिया के आवत है, चाचा पूरी जिम्मेदारी लेते हैं, हम कुल काम कर लेब। ओ चाचा, तू पूरा काम कर लेबे? हाँ साहब, जौन काम कहबे तौन काम कर लेब हम। चला, पे साइन करा। ले साहब, साइन कर दे। ठीक हो चाचा, तोहार 3 महीना के एग्रीमेंट होइ गए। साहब, कमवा कौन हो? हमरे पास 5 लाख के बजट हो, तो 3 महीना में काम पूरा कर देवे को हो। अरे साहब, कमवा बतावा कौन करे को हो? चाचा, इन हमरे बैंक से लोन ले रहेन 5 लाख रुपया, जमा ना कर पाएन, वही बीजा तोहे पकड़ के लेके आएन, 3 महीना में तोहे जमा करे को हो। यार, हम का करे लोन वोन जमा करब? फंसा दिए भाई। सही करे, जमा करे पड़ी। भाई, ये चार्जर कहाँ पहुँच रहा है? नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। एक और रही, बोर्ड अगला ढुका दिला। बाप रे! भलुआ के माई, मसाला पीस के रख, हम जात हई बजारे, बजारे से लेके आई मुर्गा। हमें मुर्गा खाए बड़ा दिन होइ गवा, बनाए खाए तबे जाब कामे पे। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। ई कहाँ साइकिलिया पैदले लग जाता है साढ़ू भाई? अरे सारे लड़िका इतना हमार लतखोर है, पंचर के नाम जात रहे वो बनवावे दुकानी पे। जा अच्छा बनवाए ले। तू कहाँ झोला लग जाता था सवेरे में? हमें भैया मुर्गा खाए बड़ा दिन होइ रहा, जात रहे मुर्गा लेके आई, बनाई, खाब तबे जाब कामे पे। मुर्गा खाए बड़ा दिन होइ रहा? हाँ। कहो सरवा, मुर्गा खाए त हमहू बड़ा दिन होइ गई, सारे साइकिलियो पंचर कइके धरे हैं। हटा ससुर, साइकिल बाद में बनवाई, पहले हम पहले मुर्गा खाओ भाई। ए बाबू, यही अपन साइकिल पकड़ा, हम जाते अपने साढ़ू भाई के यहाँ। अरे सारे, उन्हें साइकिलिया बनवाए दे होते, उन्हें साइकिली बदे स्कूले ना गए। मर्दबा, हमार साढ़ू भाई मुर्गा बनावत हैं, हम जाती मुर्गा खाए। मुर्गा बनवत है? और का? जय राम चाचा। ओ मर्दवा, हथवा गोड़वा चाप के तोड़ देबा साइकिलिया चढ़ाए के, तब कहबे जय राम चाचा। चाचा, मिर्गिया ना काम करे। मिर्गिया ना काम करे थे, करत है। और बताओ, ठीक ठाक है? हाँ चाचा, कुल ठीक बा। आपको एक ऐसी बीमारी है जो आपको अंदर ही अंदर से खाए जा धीरे बोलिए डॉक्टर साहब, यहीं पे खड़ी है। ये क्या बात है, डॉक्टर तो भाग गए। अरे भैया, तू कह रहा हाइड्रोसील का ऑपरेशन करे, हम हाइड्रोसील का ऑपरेशन कर दे, अब तोहार टाँका टूटी, अंडा छटक के गिरी, फूटी, तो में हमार कौन जिम्मेदारी हो? तू जाए टाँका मरवावे को, जाए टेलर के मरवा, हम ना मार पाइब टाँका ओका 25 है। अरे माई। हाँ चाचा। अरे डॉक्टर साहब, हमार पेटवा बहुत मुरेर मुरेर पिरात है डॉक्टर साहब। एकदम रसरी में ऐंठ के पिरात है? बहुत तेज डॉक्टर साहब। तब चाचा ओकर ऑपरेशन कइ के रसरिया निकाले के होई। अरे यार, रसरी कहाँ से आई पेटवा में? ए कंपाउंडर, चाचा के ले चला ऑपरेशन थिएटर में, रहता रसरी निकाले पड़ी, ले चला। चाचा, तोहार ऑपरेशन तनिकी बड़ा होई, ऐसे तनिको घबराया मत तू। डॉक्टर साहब, ऑपरेशनवा रहा देता करे, बल्कि कौनो दवाई दे देता, लैट्रिनिया के रास्ते से हाथ चदा फेंक दे बाहरे हम रसरिया। क्या चाचा, ऐसा ना हो पाई, रसरिया एकदम मुरेर के मोटाई गइल हो। जब होई तो ओकर ऑपरेशन होई। कंपाउंडर, कैंची निकाला। ऑपरेशन हल्का से बड़ा होई, बहुत ज्यादा बड़ा ना होई, चल चाचा। ओ डॉक्टर साहब, में कैंचियन बा। कैंचियन ना बा? कल ये जौन ऑपरेशनवा करे है, कहीं पेटवा में कैंची छूट ना गइल का? एक काम करा, तू फटाक से दर्जी के बड़की कैंची लेके आवा तो। मरीज तो भाग गया भाई। भैया, कंपाउंडर पकड़। कौन सी बात है यार? ए, माई कहती है गेहूं पिसाए लावा। तू जा पिसाए लावा, हम ना जा पिसावे। को मतलब तू चल जावे, का यही? हम ना जा पिसावे। ए जिगना, ये हमार मोबाइल लगा तो। मतलब नहीं करे, अपन लगाई है। हले रे, लगा देता ही। करे सारे, खड़ा है तो लगा ना पाते, वो चार्जर हो। तो तू गेहूं पिसावत, हम मोबाइल लगाते हैं चार्ज पे। उतने दूरे से लेके आवत है, मोबाइल चार्ज लगा ले, जो लगा दे। लगावे खो सारे, लगावा नहीं बताओ, ले घरे चला जाइए, इतना तेल लगवावत है यार। जा तो लगाओ तो। ओ भाई का तो चार्जर खराब हो गया। को मर्दवा चाचा, तोहार मोबाइलिया सही ना हो का? हमार चार्जरवा गन्नात हो। तेरा हाथ लगाओ भैया, हमार मोबाइलिया लेके हम जाते ही दूसरे के यहाँ लगा दे। चार्जर खराब कर दिया भाई। का भाई, काहे चार्जरवा गन्नाला? अबे एमन सुबेर वहाँ से चार्जर लगाओ तो कुल जर जात बा। हम कहे तोन्ने के लगाई देखी, तोन्ने के जराला कि ना। अरे मगर हमें चार्जर फुका रहा तू। ए भैया। का चाचा? दू टाली हमारी ईंटा गिरा रहा, तनकी सो के खसकाए देते हैं। चाचा, हम मजदूरी करब बंद कर दे। तब का करत है, मजदूरी ना करत है मर्दवा? ठेकेदारी पे हम करीला काम। ठेकेदारी पे? हाँ। कै रुपया लेबे? दुई टाली ईंटा के 5000 रुपया लेब। चला, अच्छा, कह दे, दे दे 5000। तो चलाओ, पहले मजदूरों से मिल लेई। चला। ए भैया, खाली है तो लोगन? का बात हो, अपन कमवा बतावा। दुई टाली ईंटा रहा, वही है, हटाई है, करे के रहा। हट जाई, कै रुपया देबे? जौन बनी तौन अपन ले ले। चला, तुरंत हटाई दी। चला। देखा भैया ठेकेदार, हमार कुल ईंटा यह हो, तू रखवावा, हम घरे से पानी पिकावत है। चला भैया के उठा उठा दुआरे रख दे जा। ए चाचा, पैसा दे, हम चली। ईंटवा कुल ढोआई है। अरे कुल गाय देन हो, पैसा देवे को हमें। को भैया, पैसा कुछ कम ना करबे? ना चाचा, 5000 रुपया से 1 रुपया कम ना करब, हमार पैसा दे। ए चाचा, तोहार काम होई, पैसा दे, हमने जाई घरे। भैया, पैसवा तोहार ठेकेदार लग गए। ठेकेदार फरार हो गया। अरे भैया, ते तो लोग के लिया का रहा हमार कमवा करे? को मतलब हमें तोही लिया का रहा, हम का जानी के लिया का रहा, पैसा दे। यार, उ सरवा हमें लूट लइए का तब? हम का जानी? भाई, गाड़ी के आगे क्या लगा रखा है? अरे भैया। भाई, फुटबॉल कहाँ गया? वो कार के पीछे बॉल है, दे दो ना। हाँ। ओ तेरी, तू कहाँ मार दिया लात यार? फुटबॉल तो उस तरफ था। ए चाचा, ये चप्पलवा सी देता, टूट गयल बा। बैठा भैया, सी देत हई। चाचा, बैठे टाइम ना बा, दुकनिया पे केउ ना बा हमरे। तोहे पहुँचत देरी ना भा, तब तक सी देत हई। अबहीं देखत है, एक ठे चप्पल हम पालिश करत हई। ए चाचा। का भैया? साहब, हमरे जूता पालिश कर दे। 10 मिनट रुका भैया, चप्पल सी के जूता पालिश कर देत हई। चाचा, इनके पास इतनी टाइम ना हो, दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन है। का करी, दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन है तो हम ना बिजनेसमैन हई? ले भैया, तोहर चप्पल सी दे। कै रुपया भा चाचा? आई तोहरे दुकनिया कौनो सामान ले ले भैया। ठीक चाचा। ले भैया, तोहर जूता पालिश होइए। कै रुपया भा चाचा? 50 रुपया भैया। ले चाचा। ए भैया, हे। का चाचा? अपन 450 रुपया ले जा, हमार 50 रुपया जूता पालिश करवइया बाबा है। चाचा, तोहरे ईमानदारी से हम बहुत खुश हई, तोहे इनाम देवे चाहते, तू अपन नाम बताओ तो। अरे भैया, हमें सब मोची नाम से जानत हो, कवन दूसर नाम बताई अपन? अरे चाचा, जवन तोहार घरे के नाम है, वो नाम बतावा ना। उस्ताद जी हो। ए जुगनुआ। हाँ चाचा। तोरी के यहाँ हमार चप्पल सियइया बाकी रहा, एक ठे आसा, सुरती और चूना दे दे। ले चाचा। अरे चाचा, बिनैया जौन तोहरे दुकनिया दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन जुतवा पालिश करावे आ रहे हैं, उहे देखा जात हैं। अबे उ तो हमार चेला हो। बिनैया इतना एक को दा बताया, वो हमार चेला हो। अबे बिनैया हम जान ना पाए, उ तो बदवा में बतास कि हम तोहार चेला हई। कल ही बनाया है भाई चेला। तोहार चेला हो? तय कब बुलाई दिखाई, अबे हमें उस्ताद जी कहीं है वन। बुलावा देखी। ए दुनिया के सबसे बड़ा बिजनेसमैन। हाँ उस्ताद जी। तो मर्दवा चाचा, तू तो अंगूठा छाप है, दुनिया कितना बड़ा बिजनेसमैन, तोहार चेला कैसे? अरे सारे, अंगूठा छाप से का मतलब? हमहू बिजनेसमैन, वो बिजनेसमैन। दिमाग है भाई। ओ, 10 वाली चाय कितने की है? क्या पूछ रहा है भाई? 10 वाली चाय कितने की है? नहीं, इसको इधर से करेंगे। I have a boyfriend. ओ मैडम, वो पीछे से बोले। बाबू, मिले तो आ गइल ह। हेलमेट लेके आइल ह? हाँ। कहाँ बा, दिखाई तो? वो इतना बड़ा हेलमेट ले रखा है भाई। भाई, कितने का है? 300 रुपए का। भैया, कितने का दिया ये? 700 रुपए। भैया, मेरे को तो 300 का बताया है। 200। 600। 250। 500। भैया, लास्ट 300। देखा भाई, क्यों बता